बड़े खतरनाक लोग हैं। बैठे के समय ना हो, मछरिया लेके बैठे थे। जा बकरी चराइ के आवा पहिले। बकरी चरावे हम ना जाब। हाँ? बकरी चरावे नहीं जाब। का तहार बाऊ चरावे जइहे का? तू ना जाबा ता? बहुत बकरी तोहार चराए, अब तो चराए पाई। जौन बकरी हौ ना, चाहे बड़की चाहे छोटकी, एक हमें दे दे। तू आपन देखा, हम आपन देखब। हाँ, तू आपन देखबा, हम आपन देखब। और का? तोहार बियाह शादी होई है, तू आपन जब देखत हऊ, अब जब हमार न देखू, तो आपन देखबे करब हम। हमहू आपन छेड़ बकरी चराई और बेचब, पैसा कौड़ी कमाबे, आपन बैंक बैलेंस बनवाइब हम। हमार जब बैंक बैलेंस भरा रहे। छेड़ बकरी चराए से बैंक बैलेंस बन जाए? और का, जब बेचब तो पैसा मिले तो अपने खाता में रखब, अपने बैंक में रखब। जब पैसा हमें ढेर को जमा शादी ब्याह हो जाबे करे। तोहरे मुँह में केहू मुतबो न करे, शादी ब्याह बहुत दूर के बात बा, समझा? तोहरे साथ। हमरे साथ? हाँ। जब पैसवा रहे तो के ना मुती? अबे साले। तो मुतवइबा तू? अरे जो तू कहा था वो बतिया कहा था ही हम। और चापत कहाँ एक थरिये? कहाँ से? अरे तो जो कमाई के लिए कुल तुम्हारे दे दे, तो तू वो दे चाप के। बात तो सही है। कोई मैं कमा के लिए देत है? अरे ये बकरिया जे चराई कमा पैसा कुल तुहई बेच ले रखा था ना। तो बकरिया चरा से पैसा मिला था? तो बकरी चरा था कमा था? के बेचा बकरिया? हाँ, तो बकरिया बेचे के तू बेचबे करे हमार बकरिया। कमाई ना होए तब। उ कमाई है? हाँ। अच्छा, ई बतावा, जब बकरी गरम होत है, तो धनवा के ले जात है? तू ले जाबा का, हम ले जाब का? हाँ, तो जब हम ले जाब, तो पैसो हम रखब ना। उ पैसो कहाँ से तू रखबा? तब कहाँ से बकरिया तू बेचत हो? धनवावे हम ले जाइत है, जब धनाई के लेके आई, जब बियाए बकरी, तू बच्चा बेचत हो ना। धनवावे तू ले जात है, चरावे तू ले जात है, देखत सुनत तू, बान्हत छोड़त तू, उ तोहार काम हौ। हम जब घरे के मालकिन है, पैसो तो हम लेबे करब ना। यही नाते कहत है, तू मालकिन है, तू आपन बकरी चरावा, हम आपन चराई अब। अच्छा ही बतावा, तोहरे कुल दिमागवा में के भरे सा कि आपन भरे? दूसरे जब तोहार देखा तो हम भरब, हमारे ऑटोमेटिक बुद्धि हो जात है। आज तक तो नाय बुद्धि भा, आज बड़ा जल्दी बुद्धि वाला हो गया। हमार तू बांट के दे दे, हम ये जानी बस। हाँ, तो बांट के दे देब, बने के देब ना, और ना राशन पानी देब। अभी अकेले बना के चापा तब तो समझ में आए। बेचे हऊ, ओमे आधा दे दे, आधा बकरी हमारे खरीदे, हम आपन देखा बस। जोन बेचे हऊ, हम साथ दे दी। हाँ। और चापत कहाँ था, इतना दिन से कहाँ से चापत था? तो वहाँ बकरी दे दे तू। हाँ, ठीक है, एक बकरी ले ले, बच्चा ले ले, जाए। बकरी बड़की ले। बड़की लेबा? हाँ। हाँ, तो उ गरम होए वाली बा। अब फिर से, अब वो बड़की ना देबा, छोटकी ले, छोटकी ले ले। गरम होए वाली बा ना, तो तब तोके समझ में आई। का समझ में आई? के ले जाए धनवावे ओके? तोहे ले जाबू ना? केहू को 100-50 फेंकब ना, तुरंते लेके जाए, बगैर कहे। उहे 100-50 अगर हमें दे तो नहीं, तब अलगे लेके हम होई। चलो ठीक है, 50 रुपये दे दे, जाके धनवाए दे। नहीं, हमें तू बकरी, बात खत्म। हम जात है। हाँ, ठीक है। बकरी हमार तो ले जाए। हाँ, ठीक है, जा ले छोटका बच्चा, जा। एक बच्चा रहा था, एक बकरी रहा था, एक बच्चा ले जा। अपन लेके चरावा और बेचा और पैसा ला और बनाए के अपन अकेले चापा। ओकर बाद राशन पानी दे में, राशन पानी लिया ली है और एक ओरी तू रहवा करा, एक ओरी हमारा रहेला। जा, जो तोहार मन रहे उहे अब होए। ठीक बा। हम मटिया वाला घर लेब। हाँ, मटिया वाला घर लेब। और टटिया वाला के ले? तू लेबू, और के ले? मटिया वाले में आधा रहे, टटिया वाले में आधा रहे, अकेले ना ले। लेकिन आज तक एकरे दिमाग में ना ये कुल आए अलगे बिलगे वाला। हमें लागत केहू न केहू भरत हो जरूर। एक काम करी त चली पहले पीछे पीछे देखी कहाँ जात है, तब आई जौन करे के रही। दमतला थाली दमन दमन कहे रहे ना, उ थलवा कहे थे नाई, पता नहीं तब आए। या आवत थलवा। का सारी? का थाले का? बैठ के कब बैठ हम गोलत रहे, तबे ही आके बैठे है। तू थलऊ ये तले का कहत है? डायरेक्ट कहा चाहत रहा कि भौजी हमार शादी बियाह ना करत हो, हमें तुरंत के तुरंत अलगे कर, नहीं तो हमार डायरेक्ट हो गया। हमें छोटकी वाली बच्चवा देत है लुगाई। बस साले छोटकी बतवा लेके अंडा दिवाइबे, ओते तोहई कहत रहा कि हमार जमीन जायदाद, हमार बोकली, कुल हमें अलगे दे दे, हमार जौन बलकी बोकली, कह दिए ना, जौन मटिया वाला घर वो लेब हम। मड़ई लेब। हाँ, तल ठई हो गई। मटिया वाला घर जब देइहैं, तब हम बकली में छोटका लेबै, न देइहैं। अले थून पहले, थोत पहले, कैसे वो अपने बहिनी के शादी ना करवावत हिन, काहे नाते? वो थोतत हइन कि अगर हम अपने बहिनी के शादी करवाई देब या केहू से शादी करवाई लेब, त ई बाद में इहउ हिस्सेदार होइ जाए। अबे तले तोल शादी बियाह होइ जाए ना, त का कही जात है, तोल शादी बियाह अगर ना होए ना, त पूरा हिस्सा वो ले लेइहैं। एकले ई नाते तइके थाले कही थक अपने भौजी के धगला ओगला दिन कला कर लाने। हित्था तइके खियावत पियावत दिन और कहता है तइके, आय? त धूत है अपने भौजी के पीछे पड़ा रहा थे, थाले नहीं ते। जवन तै सारे कहे रे, तुझे को बतिया तो कहे है ना। ये फंस गया सी। उता हम तहे तइके कि तै बोकली ओकली तलावा कल तो लगल थेल गलम होइत, हमें बोलाए लेवा तल, था थे लिया एक तलब धनवा वनवा देब। ता तले भौजी तो अपने धगला करत है। काई दे है, त भौजी हमार बिगड़ का करे, त का नहीं यार, भौजी तोल त हइये हैं, तबई त हाथ है ना। तोल त हइये हैं, तब दहेज के करे बहकाए में चलत है नहीं। अब तू इनकर आए कान दिखाई ना। नहीं भौजी, ई कहत रहे बोकली तलावे कब तलबे बे, तल बोकली लेके। कुल हम सुने हा, कुल हम सुने हा। ता सुनू भौजी। कि बकरी आधा आधा हिस्सा ले ले, ई कैले, ऊ कैले, हम आवत रहे, कुल रस्तों में सुने हैं, ओके बाद यही कब्बे से अरे नहीं भौजी, ऊ कहत ले आधा आधा हिस्सा का कले अपने भौजी के तय बतवाइबे, तय थाले दब थियावत हैं तोल भौजी, तालाब से लायक है ना। तही कहे है ना, बकरी ते बांट ले, और तो हमन अकेले चरावा जाए। अब पागल है ता। हम ना कहिए, हम ना कहिए। तय कहे कुल बंटवा ले, ले तो भौजी तो कुल हिस्सा ले ले, बांटिन घर दुआर कुल। अरे पागल है का? हम तोले भौजी के जानते, उही, हाँ, ई थल थैया खेतवा में तोदत रहे कि बोकली तलावे तल दे हमने दूना मिला। अरे तोद अबे साले। फिर बताओ, फिर बताओ। खोजत रहे। हाँ भौजी, हाँ, वही भैया तो। खेलत रहे। खोजत। हाँ, हेलत, हेलत रहे। खेलत रहे, बोले बुद्धि नहीं, खेलत रहे। दैते भौजी ने। ई बतावा, आज बाद ना ई चूतियो के संगे रहा जिन कर। नहीं तो हाथ मार खींच खींच। ई सरवा ना, हमें 4-5 दिन से घेरे रहे थे हमें। ये कुल बतिया था, अलगे होइयो, अलगे होइयो, पगली तो 4-5 दिन बिया है, अलगे होइयो। ए ना तो तोरे घर। और ई बतावा, बियाहवा करबा अगर तोहर मेहरारू से मजा मारे भी दो तो कहत ना बियाहवा कल, बियाहवा कैले। बतावा, फायदा कुछ हो तो मन कहत है? बात ये तू सही है कहत हो। हाँ, ज्यादा केहू बहकाए नहीं पड़ा था। चला घरे, चला उठा, उठा। ज्यादा केहू बहकाए नहीं पड़ा था। अरे बूढ़ा, तू यहाँ बैठी हो, हम तोहे बतावा घरे दुआरे सरवा को कब से खोजत हई और तू यही के डाँड़ आई के निकियावत हो, हाँ? तोरे ना हमें गाँव घूमे के बा। हमें गोरू चौका संभारे के बा। अच्छा, चला, अच्छा, चुनौटी दे तनी त सुरती खाए के मन कहेस, हम हेर हियाँ आए कुल एहर ओहर आरे में सब जगह सुरती पइबे ना करे, दत हई चुनौती। चारों ओर से घूमत घूमत चला अब आइबा, कतौ ना पाइबा, यहीं बुढ़िए के लगे आइबा, तो अरे सुरती तो मिले। बूढ़ा का ऐसा लगा था कि दूसरे से मांगत है, अब जवन चीज कम रहे तो तोही से मांगब ना। ई ना त और कतौ ना मिलत। दे तेरी की, देबी कि नाई तई देबी, ई बताओ पहिले। दे, बनाई तहूँ खाई ले, हमहूँ खाई लेत हई। चुनौती में सुरती ना तनकई बा। गजबई हऊ तू। अच्छा, ई कहत हई बूढ़ा, जड़ात ना हो का तोहरे? हमरे देखत आ पसीना चुअत ह। उहई त हमहूँ देखत हई, बड़ा तोहरे पसीना चुअत ह। हम्मई लागत बूढ़ा ने, ठंडी में तू गरम होत हो धीरे धीरे। अब हम्मई ठंडवावे के पड़े तोहई जानो। कहाँ ठंडिया परत ह? अच्छा, उ कुल छोड़ा, एक्खे बात याद आई है हमरे जानू। कहत हई कि जाई सढ़ुआइन के लियाए आई का ठंडिया भर? कौनो जरूरी ना हो। आय? कौनो जरूरी ना हो। काहे? गाँव गाँव घूम घूम खुदे छिनरापन करत है, छिनरा नाम खुल के बा। कौनो जरूरी ना हमरे बहिनी के काने जाए। अरे तई तो गजबई है। के कहत है तई बताओ पहिले? गौवा भर सभे तो हरदम कहत है, जहाँ हम्मे तनी कौनो भोसड़ी वाले या कौनो कहे, कहे? तू तो करत है, तोहे के कहे? अरे ई ना, ये सुनाई के तो हम्मे परत है ना। कवन सुनावत है करे मौसी के लीलगाह नहीं जाए? गउँवई भर लड़किया सयान मेहरारू मनसेधू जही हमसे भेंटाए जात हुआ। अच्छा, उ छोड़ा, सढ़ुआइन कहत रही न, फोन करे रहिन, कहा जीजा का कही जात है, आवा ठंडिया में फेर चलब, का कही जात है तोहरी किहाँ, अब ठंडी में छुट्टी होए त एकाक महीना तोहरी किहाँ रहब, जानू, त लियाई का सढ़ुआइन के न, त मजा आए, तोहरो हाथ बटाए, हमहू के कम से कम सेवा पानी हमरो होए ढंग के। नहीं, हम राय द हाथ हमार बटावे के, हम कइ लेब आपन, और यहाँ आवे के जरूरी ना। ये बूढ़ा तू ना सही नाई करतू। अरे सढ़ुआइन है तोर, केतना नाई तो बहिन है, ओकरा भी इच्छा होत है ना आवे के, आय? ठंडी पाला में उहाँ महतारी बाप सम्हारिहैं कि हम्मे अइहैं सम्हारे? आ जइहैं सढ़ुआइन त आखिर केहू बोलबो नाई करे ना, सढ़ुआइनियो कहत है ना आवे के, उनहू के मन है, जानू, त लियाई आई, आराम से रहिहैं, घूमिहैं टहरिहैं, घुमाई टहराई आराम से। देखा, जानू? ये समय में सरसों बढ़ि गई हो, ऐसे लियाए आवत है, ऐसे पर साल सरसों आए रहे तो ऐसे सरसों में ले जाके सुता रहे, और जौन हो गया सो फिर ना आए। हम तोहार चला वाह बूढ़ा वाह। कुल हम तोहार चालाकी जानत है। वाह बूढ़ा वाह, मतलब जवन अंदर तोहरे गर्मी रहा, अबहीं के तोहार निकल गए ना। निकले इहे ना। मतलब का कही जात है, तू सुनावे की है बाकी रहा ना। हाँ। यही है ले, आपन सुरती, आपन खा और आपन देखा, ठीक है? इतना बड़ा तो है, मतलब का कही जात है, इतना दिन से मतलब अगले साल के बात तू लेहे रहू, आज तोहरे मुँहे निकली गए ना। मतलब का कही जात है, सढ़ुआइन के लइके हम सरसई में सुता रहे। अरे वो पाती उचारत रहिन, कहिन जीजा हम थक गया है, तो हम कहे बैठा थोड़का तू बतियाए ओतियाए ले, बस उहे बतियावत रहिन और तू कहत है सरसोई में सुता रहे। बतियावे के दुआरे मुहारे बतियावा, सरसई में कौनो जरूरी हो बतियावे के? अभी ना आए, तू यही छोलत हो घास, त तोहुक से त यही बतियावत है। हाँ? हाँ, ई त खुला मैदान है, ऐसे चारों ओर देखात है। तो सरसई में ना देखात, उहे सरसई में ना? उहे सरसई जा बैठे देखा देखात है। तोहसे अब बहस हम ना करब, ठीक है? तो हम बहस करे बदे बोलाए का? हाँ, कौनो बात ना है, तू ऐसे गरमान रहा, पता नहीं कैसे कैसे दुइ तीन ठे लड़का उता होइ गएन, नहीं तो तू का कही जात है, ऐसे गरमान रहा तो तूहू समय ना होते, जानो? ना सरसई में थोड़ा जाए घुसरे। तोहसे बतियाए हम पाइब न, अब हम जात है, तू आपन ही देखा। आए रहे, सुरती खाए आए रहे, उहू में का कही जात है, ऐसन बात बोलू कि उहो फेंक दे, आपन ही बीन के खा, अब हम ना चाहे तो हमरे तरह जरूरी ना हो हम बीन के खाब, हम दुकान कतो भाग, हम फिर मंगाई के खाई ले। लेकिन हम ई कहत रहे बूढ़ा, जाए दे, फिर जैसे अब हमार सबके पुरनिया वाला मतलब उमर होइ गया है, तो यही समय झगड़ा करे कौनो मतलब ना हो। एमे कौन झगड़ा लाग? प्यार से कहत रही सढ़ुआइन ने, लियाए आई। सढ़ुआइन ना कहत रहन, तू अपने से बात बनवत है, हमें घास छोले दे, हमार भैंस खड़ी हुई ताकत हो। तू है भैंसिया ही देखबू, ठीक है? हाँ, तो का देखी? हाँ, भैंसिया जिया है, भैंसिया ही देखा। ओकरे बाद जब गरम हो ना, तो भैंसवा किहे चली जाओ। अबे साले। हाँ, जा। तो हम ना बोलाई, जा। हाँ, हाँ। कहत रहे कि मड़ई गिर गया बा, जाए के कुछ सरपत सरहारी उठाए लिया आवत, नाई सुनान। अब जब कुल उठाए ले गए ना, तब याद आवता कि हाँ, जा मड़ई में से तपनी लेहे आवा। ई नाई कहन कि हाँ, ले जा, ले जा, पहले धो कर ले, उठा उठाए रख ले, कुल उठाए ले गए। अब ठंडी सीजन उठा ले जाबे करिहैं, का करो छोड़िहैं का? इनके भी तो कहाँ चला, उनकर मड़ई होत रहे दियो रही तपिहैं, और केहू न तापे। इतना बढ़िया सरहारी है, बड़का बड़का मोटका मोटका रहा एकदम, पूरा एकदम पता न कौन उठाए ले। आज इनसे पहले हम आपन पैसा लेब, चोराए ले जइहें कि केहू भी सामान रहे, चोरा ले जइहें, ऐसा पता ही न चले के ले के ना। अबे साले, जो माफ करना। संभाल के चला करा, चापे चढ़ा चला आवत है यार। हाँ, संभारे के चलत है, अब का करी, पीछे या कुल लकड़ी सकड़ी रह बच गया त का करी? हाँ, तो ऐसे आवे चाहे ना, कौन जरूरी लकड़ी में कावा, गाँड़ मरवावत के? गाँड़ हम ना मरवाई, मरवावे थे तो है तो मरवाई, समझू जा। एक तो दिमाग खुद ही खराब बा, मतलब कि दिमाग ये खराब करा, समझा? दिमाग तोहार खराब होई चाहे जवन होई, अब हम उ ना जानित। ई बतावा, तू हमार लकड़ी लेके रख ना आई। हम का करब तोहार लकड़ी ले जाके? फलती फलठेरा, बांस भुसड़े कुल उठा ले गए, पता न कौन कौन। पहले हमार बात सुना, उ कुल छोड़ा पहले। ई कहत है, तोहार बकरिया बियान कि नाई? हाँ, उ तो बियान है भाई। बियान है ना? हाँ। तब एक काम करा, 500 रुपया दा, ई लागे हम जाई अब घरे। 500? हाँ। ई बतावा, का फ्री के पैसवा आवत का तोके कि हमरे घरे पेड़ फरा बा, जब मन का तब 500, 1000 दे दे कि हाँ, तू ले जा अपने घरे। हाँ, तो फ्री के का आवत बोकरिया धनवावे बिना का? आय? धनवाए रहे तो ओकर पैसा देबू कि फ्री में धनवाई काहे ना तीन बच्चा दे, दुई बच्चा दे, तब पैसा दू न जी। ये फंस गया। हाँ, तो हम अबे साले। ओकर कवन गारंटी हवे कि कै ठे दे, कै ठे नाहीं दे? उ तोहरे बोकरी के कमी होए ना कि उ एक्कै देहेस? ई बतावा, जब तोहार खसियो जे बच्चा वाला होए, त उहे देहे होए ना, तबे दे बकरिया बच्चवा के बता देई, इतना चिल्ला जिन, हम सीधी बात जानित है, जब धनवाई लूहू, तो पैसा हमार दे, तो बात खतम, ठीक ना? एक चीज हम बताए देई ना, जब हमार मूड सही होए, तब अइबा, तब हम बतियाब धीरे से। अबहीं चिल्ला के बोलबे करब हम। एकर मतलब जब पैसा देइ क होत है हमार, तब तोहार मूड गरम रहे, ओकर बाद ठंडा रहे। ठंडा मूड गरम एक ना दे, बाक मार इतना मोटका मोटका थाम लगाए रहे, थाम जेके कहते हैं थून, उ लगाए रहे, पूरा बास रहा, पूरा पता न कौन ठंडी में चुराए ले गया। एक नाते मूड हाँ, गरम तो आपन गर्मी अपने लगे रखे रहा, हमार पैसा दा, हम चली, ठीक है? हाँ, पैसा भाई ना है ना, जब बेचब ओचब, पैसा जब हो जाए तब दे देबै। एक चीज बताई देई, अब कायदे से मांगत है, और अगर ना देइ क होई तो उहो बताई दे। हाँ, ना देब। हाँ? ना देब। ना देबू? ना। हाँ, तो जैसे गर्मी अबहीं चढ़ाओ ना, तब वहाँ निहुरा के तोहूँ ठंडवाई देब, जैसे खसी बोकरी ठंडवाई। मार भोसड़ी वाले, जल्दी मार। तो कहा, तो कहा, तो कहा। पैसा हमार दे दे। ना दे। हाँ? ना दे। ना देबू? नहीं। एक चीज बताई देत हई, हम खाली प्रदीपवा के नाते तोहे छोड़त हई, इहो जान ले, नहीं तो ना तोहरी के ना का जनी कितना जने ठंडवाई दे हई हम, बताई देत हई हम। जा। जा अब तू पैसे पा चुका। पा चुके ने? हाँ। हाँ, ठीक है, तू देखा, देखा सरसों या जंगले ओरी, तब तोहे बताई थे हम। माई के चोदो। जंगल ओर देखा तो का कई लेबा? का कई लेबा? हाँ, कुछ उखाड़ लेबा का? देखा। कई ना ले, बताई बुही। हाँ, जब निहुराई के तू ठंडवाई बुही ना, तब समझ में आई। बस, बस, देखा उठा। है। एक चीज बताई देई ने, केहू देखत ना है। एक चीज बताई देई ने, हम यहाँ खुले मैदान में है, नहीं तो वहाँ ने तोहे जवन करी तोहरे साथे ना, वहाँ समझ में आई जात है। ई कहा कि हम खुले मैदान में है, नहीं इतना तोके बहन ऐसे मारित ना, तू जान जा तक भागे जगह नहीं पौता। हाँ, उ तो पता ही चल जाए के मारे और के मरवाए, समझो? और पैसा कायदे से हमार दे दो। ना दे। हाँ? ना दे। ना देबू? ना। ना देबू ना? ना। एक ठे होइ गया और पैसा सुन कर ले। अब तू पैसे पा चुका, अब तू जिंदगी में कहूँ पैसे पा जा, तू जाना फिर।